अप्रैल 2026 और आज के दिन बुधवार हो और आज के दिन बहुत ही सुनहरा, बहुत ही प्यारा हो। और देखा भाई, गांव में कटाई पिटाई गेहूं क बहुत ही जोरों से शुरू हो चुकल हो। आपके जहाँ भी दूर दूर तक नजर जाई, गांव में गेहूं क कटाई और एक तरफ ट्रैक्टर से दवाई भी शुरू हो चुकल बा। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, आप लोग इतना प्यार और दुलार देवे के लिए। त सब भाई के दिल से बहुत बहुत धन्यवाद कि आप लोग लाइव वीडियो में जुड़ चुकल हन, बहुत ही अच्छा लग रहा हो। और इधर गांव में देखा भाई, गेहूं क दवाई भी शुरू हो चुकल बा। और देखा, इधर मशीन से कटाई भयल बा, जेके हार्वेस्टर वाला मशीन कही जाला। त ई सब देखा, हार्वेस्टर से कटाई भयल बाटे। बहुत ही अच्छा। देखा भाई, अगर जेके समय बचावे क हो त भाई हार्वेस्टर से कटवइबा करिहें। और इधर देखा, हाथ से कटाई शुरू हो गल हो। देखा भैया लोग हाथ से, भाभी लोग हाथ से कटाई शुरू कइ देहेन। इधर देखा भैया हन, हाथ से कटाई होत बा। और वो देखा भैया अपन बकरी चरावत हन। इधर देखा गांव का मनमोहक और प्यारा नज़ारा। ये सब देखत है आप, अभी ये सब गेहूं क कटाई अभी बाकी बाटे। और इधर देखा, ट्रैक्टर से दवाई शुरू हो चुकल बा। काहे से कि इसमें काम के दिन चलत हो भाई, सब लोग सोचत हो कि जल्दी जल्दी काम निपटाई ली आपन। काहे से कि देखा भाई, ट्रैक्टर से दवाई होए शुरू हो चुकल बाटे। तो बहुत सारे भाई लोग हैं, उनकी ट्रैक्टर से दवावत हैं और बहुत सारे भाई रोएस्टर कहीं आपन जेके जैसे टाइम मिलत हो भाई, वैसे ही आपन काम शुरू कर दिए हैं। और आप लोग बताओ जज्जा, का हाल चाल बा? सुबह का तो मौसम बहुत ही खराब रहल, इतना ज़्यादा खराब सुबह का मौसम रहल कि लगत रहल कि अब बारिश हो जाई। और कहीं कहीं तो बहुत ही ज़्यादा बारिश भयल है। कहीं कहीं भाई इतना ज़्यादा बारिश भयल है कि वहाँ का फसल के बहुत ही ज़्यादा नुकसान करे हो। अपने यहाँ तो फिर भी गनीमत हो, यहाँ बहुत ज़्यादा बारिश नहीं भयल हो। और गांव का देखा, बहुत ही मनमोहक और प्यारा नज़ारा बा, खूबसूरत जेके कही जाला। और गांव का व्यूज काफ़ी अच्छा लगाला। अभी देखा शाम, ई गांव का शाम का नज़ारा हो, कितना खूबसूरत और मनमोहक लगत हो भाई। ई सब नज़ारा देखे के लिए ना दिल्ली, मुंबई, परदेस से गांव में आवे के पड़ाला। और जितना भी भाई लोग हमार बाहर से वीडियो के देख रहल हन, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा। देखा भाई, गांव का नज़ारा कितना खूबसूरत और मनमोहक प्यारा दृश्य बाटे। संतोष ना का? हाँ, हाँ। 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 अच्छा। हाँ, हाँ, कलियाँ। हाँ, और का? नुकसान होत बा एकरे मेहरी से। गरियावत बा हम्मे। काहे के ऐसे कहत है? न सुधरिहैं अब लगत हो। न सुधरी भैया। तब बताओ, बिगड़ चुकल है एकदम। का करबू? खात इहे कुल हन। बतावा ले। भैया, जब तक माई बाबू जियत हन न, तब तक उनकर मान सम्मान करा भैया। धरती पे लियाल हन, बहुत बड़ा योगदान हो। बचपन में कितना हमार सबकर सेवा सत्कार करत रहेन, आप सब समझ सकत है। और माई बाबू के तकलीफ देवे के मतलब कि भैया, धरती पे कहीं जगह न मिली हो मालिक। तो माई बाप का हमेशा इज्जत करा भैया। ई गाँव के जौन काम हो भैया ना, ई 4 दिन के काम हो। 4 दिन के बाद राजन मतिन बैठ के खा। देखा, इधर थ्रेसर चले शुरू हो गल हो। समर सिंह का आप गाना तो सुनले होइहैं, थ्रेसर वाला। तो देखा, ये थ्रेसर चलत बा, ये थ्रेसर बा। भैया, 50 लोग लाइव वीडियो में जुड़ल है, मात्र दुई लोग अभी तक ले लाइक करे है। तो भैया, जितना लोग है, फटाफट लाइक कइ दो। इतना भाई लोग जुड़ल है, देखा गेहूं का थ्रेसर कैसे चलत हउए। जितना भी भाई लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत स्वागत हो भाई। सब लोग वीडियो के लाइक करे जा, बहुत ही अच्छा लगत हो। देखा, ई गाँव के सब लड़का हन भैया, बहुत मेहनत करत हन। गेहूं के दवाई शुरू हो चुकल बाटे। और इधर देखा, ई प्याज का खेती बा। तो जितना भी भाई लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत है भाई। खूब वीडियो के लाइक करत जा, सपोर्ट करा भाई। आप लोग का सपोर्ट का बहुत ही ज़्यादा ज़रूरत हो। और गाँव का देखा खेती किसानी, इसमें गाँव में ना काम बहुत ज़ोरों से हो, हर लोग के काम हो। और गाँव का देखा शाम का नज़ारा कितना खूबसूरत और मनमोहक और प्यारा। और ये सब खेती के देख के ऐसा लगाला कि जैसे धरती पे पूरा का पूरा सोना बिछावल बा। और बहुत ही मनमोहक दृश्य बा, बहुत ही प्यारा दृश्य बा। और इधर देखा, सूरज देवता धीरे धीरे अपने घर के तरफ जात हैं, यानी कि सूर्य अस्त होए वाला हो। और शाम का ई जौन व्यूज हो ना, बहुत ही मनमोहक, बहुत ही प्यारा लगाला। इस शाम का नज़ारा भाई न देखे में बहुत ही खूबसूरत, बहुत ही अच्छा लगाला। भाई जे गाँव से हो ना, वो उ बात के समझ सकाला कि गाँव अपन कितना प्यारा हो, कितना खूबसूरत हो। अगर आप कहीं दूर से भी देखबे ना, तो भी आपन गाँव बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा लौकी। देखा, शाम का नज़ारा हो, केहू भैंस चरावत है, केहू गाय चरावत है, केहू गेहूं का कटाई शुरू करे बा, केहू गेहूं का दवाई शुरू करे बा। बहुत सारे भाई लोग का देखा, गेहूं कट के एकदम तैयार बा, सूखत बा। आज थोड़ा मौसम भी गड़बड़ रहल, जेकरे वजह से भाई थोड़ा डाँठ नरम हो गल, नहीं तो अब तक तो ई कटाई पिटाई शुरू हो गल होत। और पीछे देखा, आज का मौसम, आसमान बिल्कुल साफ हो, बहुत ही खूबसूरत मौसम हो, बहुत ही प्यारा मौसम हो। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बाटे। और जब गाँव का शाम होत है ना भाई, तो जितना छोटा छोटा बच्चा रहलेन, सब अपन बकरी खस्सी लेके घरे के तरफ जालेन। तो ऊ नज़ारा देखा आप, शाम का जो शाम का नज़ारा रहत है, कितना खूबसूरत और मनमोहक और प्यारा लगत है। अब देखावत ही सामने का नज़ारा आप लोग के। हाँ, वो नहीं खाओ? अरे। अबही तो घाम रहल, तबो तो नहीं लेके भागी आवत है। जितना भी भाई लोग शाम के लाइव वीडियो में जुड़ल हन, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई, कि आप लोग इतना प्यार और दुलार देला। और शाम का नज़ारा देखा, कितना खूबसूरत और प्यारा लग रहा हो भाई। कुछ भी होए, आपन गाँव सबके प्यारा है यार। केहू भी अइसन ना हो जेके आपन गाँव प्यारा ना होए। अगर अइसन बात हो तो कमेंट कइके आप लोग जरूर बताया। और देखा, इधर गेहूँ का कटाई हाथ से शुरू हो, बहुत जगह तो आप देखे होइहें मशीन से भी कटाई शुरू हो चुकल है, लेकिन अभी भी हमरे गाँव में भैया पुराने रीति रिवाज से गेहूँ का कटाई होत है। देखा, पहले के ज़माने में भी ऐसे ही हाथ से गेहूँ का कटाई होए, सब आपन गेहूँ काटे। और आज भी उ परंपरा हमरे गाँव में चलल आवत हो कि सब हाथ से गेहूँ काटत है। तो देखा, गेहूँ का बाल कितना बढ़िया लगत हो, कितना मनमोहक और कितना प्यारा लगत हो। तो अभी तक सिर्फ भाई चार ही लोग लाइक करे हन, और जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहल हन, सब लोग फटाफट भैया वीडियो के लाइक कइ दहो। बड़ा मेहनत करल जाला भैया, आप लोग का प्यार दुलार सपोर्ट का बहुत ज़्यादा ज़रूरी है भाई। अगर आप लोग प्यार दुलार सपोर्ट ना करबा त यार, केहू दुनिया में आगे ना बढ़ सकत, चाहे केहू भी रहे। त आप लोग हमेशा की तरह भाई प्यार दुलार सपोर्ट बनाए रहा। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद। अभी देखा, 50 लोग लाइव वीडियो में जुड़ल हन और पाँच लोग का मात्र लाइक बा। त जितने भी भाई लोग हैं, सब लोग वीडियो के लाइक कर दे जा भैया। लाइक करे में, सब्सक्राइब करे में बिल्कुल भी कौनो प्रकार का पैसा ना लगत। त देर कौने बात का भाई, आप लोग लाइक करे जा। आपके एक लाइक से हमें एक मोटिवेशन मिलत है, हमके भी बढ़िया लगाला कि सब भाई दिल से सपोर्ट करत हन, बहुत ही अच्छा लगत हो। और देख ला, अभी 60 लोग हो चुकल हन लाइव वीडियो में और लाइक सिर्फ पाँच ही हो। तो जितने भी भाई लोग लाइव वीडियो के देख रहा है, सब लोग भाई जाके फटाफट लाइक कर जा। और गाँव के देखा, ई जौन नज़ारा हो ना, बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा नज़ारा हो। ऐसा नज़ारा भाई गाँव में आपके देखे के मिल जाई। और गाँव के लोग जौन होलेन ना भाई, वो बहुत ही ज़्यादा मेहनती होलेन। हर एक लोग मेहनती होलेन, हर एक परिवार का हर एक सदस्य मेहनत करेलेन। त काफ़ी बढ़िया भी लग रहल हो। और देखा, सब लोग आपन मेहनत करे शुरू कर दे हन। अब देखा, केहू के ट्रैक्टर से दवाई होत बा, त भाई बहुत ही बढ़िया हो। आप देख सकत है कि ट्रैक्टर से दवाई शुरू हो चुकल बाटे। बहुत लोग त हार्वेस्टर से भाई गेहूं का कटाई दवाई एक साथ में ही कइ देत हन। त बहुत ही अच्छा लग रहल हो भाई लाइव वीडियो में, आप लोग इतना प्यार, इतना दुलार देत हैं, बहुत ही अच्छा लगत हो। और देखा भाई, अभी बहुत सारे भाई लोग का गेहूं का कटाई अभी भी बाकी बा और बहुत लोग हमरे तरफ शुरुआत कर दे ना। और इधर देखा, बहुत ही जबरदस्त भैंस भागती हुई, देखा भैंस कहाँ भागत हो, देखत है। इसके साथ में एक पीछे भी भैंस भाग रही है, देखो। और ये नज़ारा बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा लग रहा है भाई। उसके साथ में एक छोटा सा बच्चा भी दौड़ रहा है। और इस शाम का नज़ारा बहुत ही बढ़िया, बहुत ही अच्छा लगत हो। गाँव में देखा यह सब हो, यही कही जाला कि रियल गाँव में, एकदम नेचुरल गाँव, आपन प्यारा गाँव, यही कही जाला। ई जौन आपन गाँव हो ना, यही कही जाला आपन गाँव हो यार। आपके हर एक तरह के माहौल देखे के मिल जाई गाँव में। भैंस के चरावत हुए, गेहूं का कटाई, थ्रेसर का दवाई, आज के वीडियो में आपके हर एक चीज़ देखे के मिल जाई जौन गाँव में देखल जाला। त बहुत ही बढ़िया लग रहा हो भाई। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप लोग इतना प्यार दुलार देहे बाहेन। और ये प्यार दुलार का जरूरत तो भाई हमें हमेशा रहाला। जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, सबकर दिल से बहुत बहुत स्वागत बा। तो अभी 100 लोग लाइव वीडियो में जुड़ल है, बहुत ही अच्छा भाई। 100 लोग एक बार में लाइक जरूर कर दे जिज्जा, काफ़ी अच्छा लगत है भाई। आपके एक लाइक से ना बहुत बड़ा मोटिवेशन मिलत है। और शाम का नज़ारा देखा, कैसन गाँव लगत हो अपन सबकर, काफ़ी खूबसूरत, काफ़ी बढ़िया। एमन हमार खाली दाढ़ी थोड़ा विलेन के जैसन लगत हो। अब जानत है भाई, थोड़ा हमेशा चेंजिंग करब बहुत ही ज़रूरी हो। चेंजिंग ही सबसे ज़रूरी हो, काहे से कि चेंजिंग अगर न आई तो फिर यार सब कुछ बेकार बा। लाइफ में चेंजिंग के होब बहुत ज़रूरी बा। इतना ज़्यादा प्यार देवे के लिए आपका दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। और देखा इधर गेहूं का कटाई, सरसों का दवाई शुरू हो चुकल बा। सरसों तो दवाई चुकल रहल सबकर, अभी गेहूं का दवाई बाटे। तो देखा जे जे आगे आगे काम निपटावत बा ओकर तो बहुत बढ़िया बा। अगर गाँव में रहे के हो भैया तो खेती किसानी करे के पड़ी आपके। खेती किसानी करबा तब तो खाए पिए बदे मिली। और खेती किसानी भैया न करत जइबा तो कहाँ से खाए के मिली? और जे किसान भाई परिवार से हो, ओके ई बात के अच्छी तरह मालूम हो कि खेती किसानी भी करब बहुत ज़रूरी हो। जब खेती किसानी करबा भैया ना, तब भर पेट भोजन मिली। तो जितना भी भाई लोग हैं, सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। खेती किसानी तो हर हाल में करे के बा। अगर खेती किसानी न करबे तो खाए के अन्न कहाँ से मिली? और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत स्वागत बा भाई। आज सुबह के मौसम कुछ ऐसन रहल कि मतलब कि हर केहू के लगत रहल कि आज का मौसम भाई बहुत ही खराब बा, लेकिन धीरे धीरे मौसम कैसो कैसो थम गयल। हालांकि हमरे यहाँ तो बारिश ना भल भाई, और बाकी बहुत जगह बारिश बहुत ही ज़्यादा भयल है। हमरे यहाँ का मौसम बिल्कुल ठीक हो भाई, कौनो प्रकार का कौनो भी बारिश ना हो। लेकिन जेकर भाई, मतलब कि बहुत सारे इलाका में बारिश बहुत ही ज़बरदस्त तरीके से बारिश भयल है भाई। पिकाचू गेमिंग ब्रदर्स, दिल से बहुत बहुत brothers, keep working hard like your one day your understand। तो भैया अंग्रेजी में कुछ लिखत हन और हमने गाँव का आदमी देहाती है ला, और गाँव का मौसम, गाँव का नज़ारा, गाँव का प्यारा सा दृश्य, कितना मौसम बढ़िया लगत हो, कितना प्यारा बढ़िया लगत हो। और सामने से भी आप देख सकल है, बहुत ही खूब नज़ारा बा। ऐसन नज़ारा देखे के लिए तो भाई परदेस से गाँव आवे के पड़ला। बहुत ही खूबसूरत नज़ारा हो। जब परदेस में रहा ना भाई, मन कराला कब अपने गाँव चल जाई। और गाँव के लियावे बदे न इहे कुल बा। गाँव क खेती किसानी, गाँव क कटाई, गाँव क पिटाई, ई सब देख के न मन बड़ा कराला कि गाँव में चला। त काफी बढ़िया भी लगत बा गाँव में। भोलेनाथ का मंदिर बा, दर्शन भी कल। बहुत ही अच्छा मंदिर बा, जौन भी मनोकामना रहत है भाई, वो पूर्ण होत है। और हम काफी दूर पे हिला, ये से मंदिर पूरा क्लियर आपके ना दिख पावत हो। फिर भी यहाँ से आप जूम कइके हम आपके मंदिर दिखावत हिला। अगर जूम आउट करब त मंदिर के दूरी देखा कितना दूरी हो, बहुत ही ज़्यादा मंदिर के दूरी हो भाई। इतने दूर से हम जूमिंग कइके आप लोग का मंदिर के दर्शन कराए हैं। और चारों तरफ गाँव में कटाई पिटाई दवाई शुरू बा भाई। और ये मंदिर तरफ सवेरे आवा ना भैया, सोमवार सोमवार के दिन अगर दर्शन करा ना तो सब मनोकामना पूर्ण होत है। और ये मंदिर हमरे गाँव का बहुत प्रसिद्ध मंदिर बा। देखा, ई हो मंदिर का नज़ारा। त काफी बढ़िया मंदिर बनल बा। और साल में दू बार यहाँ मेला लगाला। एक त जौन हो कि पचैया के दिन लगत है नाग पंचमी के, और दूसरा मेला भैया महाशिवरात्रि के दिन लगत है। त भाई मंदिर के जूम कइके इतना देखावत ही, ये तरह से बा। बाकी मंदिर का नज़ारा बहुत ही खूबसूरत, बहुत ही प्यारा बा। और इधर देखा, गांव का सब कटाई पिटाई गेहूं का शुरू हो चुकल बाटे। और ई पीछे जौन आप देखत हन न, उ ई गांव का नहर बा। देखा, आम ये साल बहुत ही बढ़िया बौरल बा, काफी बढ़िया आम का नज़ारा बा भाई। देखा, ई आम बा, कितना खूबसूरत और मनमोहक और प्यारा दृश्य बा। ई गांव का भट्ठा बा। और इधर देखा, भगवान सूरज देवता भी धीरे धीरे डूबे वाला हन, शाम होए वाला हवे। काफी खूबसूरत और प्यारा नज़ारा हो और शाम का मौसम आज काफी अच्छा हो, बहुत ही बढ़िया हो। एकरे पहिले त भाई बहुत ही ज्यादा दिक्कत रहल। सुबह के टाइम में त अइसन लगत रहल कि केहू क फसल बची न, काहे से कि बारिश त अइसन होत रहल कि पूछा मत। लेकिन धीरे धीरे भगवान थम गएन, बारिश रुक गल भैया। और अब मौसम बिल्कुल साफ सुथरा है। पूरा आसमान अगर आपके दिखाई न, त पूरा आसमान इस समय साफ सुथरा हो। बादल का बहुत हल्का फुल्का नामो निशान हो, आप देख सकत है, बहुत हल्का फुल्का नामो निशान बा। अगर भाई ऐसे ही मौसम रही, अगर 10 दिन अगर भगवान रुक जइहें ना, तो 10 दिन में तो भाई पूरे किसान भाई के बल्ले बल्ले हो जाई। काफी बढ़िया बा। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग का प्यार, दुलार, सपोर्ट का जरूरत है और उ हमेशा जरूरत रही भाई। ऐसे ही प्यार, दुलार, आपन सपोर्ट बनाए रहा। और हम आपके गांव का मनमोहक और प्यारा दृश्य और गांव का एकदम अवधी भाषा में, यानी कि जौनपुरिया भाषा में आपकी जौन हो कि कॉमेडी वीडियो दिखावत रहब। त काफी बढ़िया बा नज़ारा, खूबसूरत प्यारा से। भाई, ये तो नहर के ए पार का नज़ारा हो। अभी तो हम कुछ ही समय के बाद नहर के ओ पार का भी नज़ारा दिखाई। काफी खूबसूरत और काफी बढ़िया भी नज़ारा बा। और ई वाला दृश्य हमके ना भाई बहुत ही बढ़िया लगाला, बहुत ही प्यारा, बहुत ही मनमोहक दृश्य लगाला शाम के टाइम का। सुबह शाम के टाइम ज़्यादातर हम ऐसे ही नज़ारा देखे चाहली और हमके भाई बहुत ही अच्छा लगाला। और गाँव के देखा, सब लोग कटाई पिटाई कई के भाई आवत हन, काफी सुंदर, काफी बढ़िया लगत बाटे। और हमके भाई ई नज़ारा काफी खूबसूरत लगत है। और इधर देखा, ट्रैक्टर से दवाई शुरू हो चुकल बा। गांव के जितने भी दोस्त यार हन, सब लोग आपन आपन काम निपटावत हन। और हमके तो भाई यह काम बा कि आप लोग के गांव का खूबसूरत और मनमोहक और प्यारा नज़ारा दिखाई। तो जितने भी भाई लोग गांव से हन, सबकी पता ही हो कि गांव का नज़ारा कितना प्यारा रहत है। जेके भी लाइक न करे के न भाई, वो दिल से लाइक करत है। देखा कितना खूबसूरत प्यारा नज़ारा बा। आप लोग भाई ज़्यादा से ज़्यादा लोग लाइव वीडियो में जुड़ा और वीडियो के शेयर जरूर करा, काहे से कि बहुत ही अच्छा लग रहल हो गांव के खेती किसानी। और धीरे धीरे देखा सब आपन काम निपटावे शुरू कई देहे बा। और आज का शाम का मौसम ना बहुत ही खूबसूरत बा यार, बहुत ही प्यारा बा। पूरा मौसम साफ सुथरा, एकदम बिल्कुल साफ सुथरा बा। काफी अच्छा भी लग रहल हो। ये जौन शाम का नज़ारा रहत है ना, देखे में कितना अच्छा लगत है। देखत हन भैया हो, दिल्ली, बम्बई, कलकत्ता में अइसन नज़ारा देखे के जल्दी ना मिलत। काहे से भैया, उहाँ 8 घंटा, 12 घंटा के ड्यूटी करे में न, कब सुबह होला और कब शाम होला न, पता ही ना चलत। और गाँव में तो आपके हमेशा देखे के मिल जाई खूबसूरत और प्यारा नज़ारा। तो जितने भी भाई लाइव वीडियो में जुड़ल हन भाई दिल से, और सामने देखा अपन प्यारा सा गाँव दिखत हो। गाँव देखे के मन तो सबही के होला हो, लेकिन मजबूरी कुछ अइसन रहाला भाई कि परदेस लेके चल जाला। केकर मन ना रहत कि हम अपने गाँव में रही और इस शाम का नज़ारा देखी। भाई परदेस भी रहब जरूरी हो, काहे कि काम धंधा हर एक चीज़ भाई जरूरी है। अभी भी अपने यूपी में बहुत ज़्यादा ही बेरोजगारी बा, और जब यहाँ से रोजगारी ख़त्म होई ना भाई, बेरोजगारी, तब अपने परदेस का आदमी अपने परदेस में रहिहैं। शाम का मनमोहक और प्यारा दृश्य भैया लोगन, आप लोग के कैसन लगत हो? कल सुबह आपके बहुत ही ज़बरदस्त और बहुत ही बढ़िया वीडियो देखे के मिली। आप सब वो वीडियो के खूब ज़्यादा प्यार और दुलार देत जाया भाई। आप भी वो वीडियो के देखबा तो आपके भी बहुत ही अच्छा लगी, काहे से कि वीडियो के बहुत ही अच्छे तरह से बनावल गल बा। आज के जौन मौसम चल रहल हो, मौसम के आधार पे वो वीडियो के बनावल गल हो भाई। त कल करण राय जौनपुरिया चैनल पे आप लोग के देखे के मिली। त वीडियो के भरपूर प्यार दुलार सपोर्ट करत जाए भाई। और गाँव का शाम का नज़ारा देखा, कितना खूबसूरत और कितना मनमोहक और प्यारा दृश्य लगत हो। तो जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है ना, बहुत ही अच्छा लग रहा हो भाई कि आप लोग इतना प्यार दुलार सपोर्ट करत है, बहुत ही प्यारा लग रहा हो। तो आज का लाइव वीडियो भैया the end करा चाहत हिला। और आप लोग इतना ज़्यादा प्यार दुलार देहन, सपोर्ट करेन, बहुत ही अच्छा लगत हो। Cricket with Thankris, my name Ashutosh brother, I am from Ranchi, Jharkhand. दिल से बहुत बहुत स्वागत है भाई आपका रांची वाले भैया। क्रिकेट विथ आशुतोष ब्रदर, बहुत ही अच्छा लग रहा हो भाई, इतना ज़्यादा प्यार दुलार देते हैं ना आप लोग। और अब धीरे धीरे गाँव में शाम होए वाला हो और आज के वीडियो भाई the end करे वाला हिला। और ऐसे ही आप लोग प्यार दुलार सपोर्ट करत रहत जज्जा, बहुत ही अच्छा लगत है भाई। और एक बार और आपके दिखा दी कि शाम का नज़ारा हो, शाम के सूरज देवता धीरे धीरे डूबे वाला हन। और गाँव के जितना सब लोग, मतलब कि फसल के भाई तैयार हो चुकल ह, उ सब अब कटाई पिटाई आपन शुरू कर चुकल हन। और देखा, जैसे शाम होत ह ना, वैसे बदरी घेरे शुरू कर देत ह। तो बहुत ही अच्छा लगत ह। और शाम का नज़ारा देखा, कितना प्यारा, कितना खूबसूरत और मनमोहक दृश्य। और आपन प्यारा सा गाँव देखा, सामने दिखात ह। ई जौन आपके बगीचा जैसन दिखत हो यहाँ से ना, ई बगीचा ना हो भैया, दूर से देखे में ना बगीचा लगला, लेकिन ई आपन प्यारा से गाँव हो, इतना बड़ा गाँव हो। मोबाइल के कैमरा में भले छोटा दिखत होए, लेकिन गाँव बहुत बड़ा है यार। और गांव देखे में भी बहुत खूबसूरत, बहुत ही प्यारा लगत है। इधर देखा, ट्रैक्टर से दवाई लगभग लगभग हो चुकल बाटे। धीरे धीरे भाई शाम होत हो और शाम होले के वजह से थोड़ा अब वीडियो के the end करे चाहत हिला। आज का लाइव वीडियो यहीं पे समाप्त करे चाहत हिला। फिर आप लोग से बहुत ही जल्द मिलल जाई। तब तक के लिए जितने भी भाई लाइव वीडियो में सपोर्ट करेन है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। फिर आप लोग से मिलब, तब तक के लिए सब भाई के राम राम, हर हर महादेव।